दू दू ठी पतोह हैं, कौनो काम लायक नाई हैं। माजी धोई, धान काटी, कुल करी, पतोह आइ के निहाल करत हइन। जेकरे पतोह रहत ही, ओका माजत हिन, धोवत हिन, कुल करत हिन। आई हइन पतोह बन के। ए, अइसन पतोह फूँकि दे, जरि जाए। ए अम्मा। का? तैयार रही जाता ही नइहरे रच के दुइ चार दिन बिदे धान कटाए ना, त माई कहिन बिटिया चली आवा बनवई खाए, केहू बा नाई। अच्छा। हाँ। और ये? यहाँ छोटका हइन कराऊ। छोटका हइन कराऊ, तो छोटको चली जाए, तब का करब? का करे वो चली जइहीं? चली जइहीं, नइहरे जा। जब हम जाब तब तोहर सोलह जात है, छोटकी कोरी से खूब रहत हू। छोटकी कोरी से। अब हाँ, नइहरे जाए बिन कहे पिकअप कइ देबू, जो, जो, जो। पिकअप कइ देबै। नइहरे बदे हरदम फूली रहत ही। धान पिसान काटे के परा बाटे। त ना जाई? जा चाहे जिन जा, जा। जा। जा, तोहर भतार भेजे थे, जा। काऊ भेजे? हाँ। दा 1000 रुपये। 1000 रुपये तोहर बाप कमाई के पठाए बाटे। हाँ, तोहर बाप कमाई के पठाए। हाँ, त चला, तब तोहरो बाप ना देहे बक, हम चली धान काटी। मजूरी थोड़ो देबू। हाँ, खाऊ जिन। खाऊ जिन। खाऊ जिन है आई की। तब तक आप भात दत गिन गिन देबू, नाप नाप ला एक अजुरी। हाँ, एक अजुरी। नइहरे से लेत आऊ। हाँ, लेहे आ, कठार, चला। कठार लगाए आऊ। ठीक बा, तब कटवाए ले, पिटवाए ले, कुटवाए जाए, तब ले खिचड़ी लेके आऊ। हाँ, जा, जा खिचड़ी लेके आऊ। हाँ, जा, खबई की, जा। कठार लेके आई, कठार आने जात है। कभऊ पाथी पुरिये ले के नाई आई, कठार लेके आवत है। देखत है, कराही झउस के धरे है। कराही आज बुढ़िया के पारी रही, पारी लगाए है ना, तोरे पतोहू के फूँक दे, जर जा। पारी लगाए है, झउस झउस धरे है कराही। एहरौ करिया, ओहरौ करिया, केतना छोड़ाई हम। जा तोहर नइहरे ससुरे ऐसे किहे रहू, ऐसे कहे रहू, त हमसे मजवावत हऊ। ऐसे महतारी के तोहरे न भय, न मजवाए धोआए त कहू का। चलत हई छोटकी से कहै धान पिसान बा काटै के, ओ त उछल्ला मारिन गई। नइहरे जात हई कठार लगावै। धान पिसान कटवाए लेबै और उन्हें आवे में पता नाई देबे। यहाँ आई न त बताऊ। आई जा दुई दिन में हम। ए पतोहिया। हाँ, ठीक बा मम्मी, हमार ससुइया आई हैं, देखी का कहत हैं, बाद में बतियाब ना। कैसन धान काटे काटे किहे बाटू? उ कुछ नाही, हमरे घर धान कटाता ना, तो मम्मी हमार के नहीं, कहत यहाँ बिटिया तनी दुई चार दिन के चली जाओ, तू संभार दे तू। हाँ, तो ओ चली गई धान काटे बदे, तू चली जा धान काटे बदे। हाँ? के चला गवा? ए, वो जौन रही तोहर जेठानी। कैसन वो चली गईन? तब का? वो गईनी। नहीं, नहीं, मतलब कैसन चली गईन वो? चली गईन नइहरे। केहू से पूछिन उछिन ही? नाही, केहू से नाही। हमसे कहत रही है कि जात है नइहरे। हम कहा जा, अपने भतारे से पूछ ले, अपन जा। बतावा हो, कैसन नइहरे उछल्ला मार के चली गईन? हाँ। आ हियाँ नइहरे ससुरे काम सारा के करे? अब जे करे मन ओते करे, हम करी, तू करा, और के करे? अरे, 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 हम ना करब, हम जात अपने नइहरे, हमरा मम्मी के तबीयत खराब बा। तबीयत, भाई, धान काटे कहत रहू, तब से तबीयत खराब बा। अरे जा, झूठ बोले के तो हम मार किहे बा। अरे झूठ बोले का मार के, कब खा, हमारे ना अकेले घर में खाई थी, ओ ना खातिन? खातिन तऊ, लेकिन किहिन है, चली गईन है ना, गईन कठार लेके आई है, खिचड़ी उचड़ी ले कठार लगाए के तो लेके आई है। लेके आई तो तू थाम लू ना, आगे जाऊ। तो तू हम जात हऊ कठार लदावई। हम जाते बड़हर लदावई। बड़हर लदावई। हाँ, बड़हर लदाई देब, धई देब ना, खाऊ खूब। तो ले रह दे, रह दे तो हम काट देबै, आऊ खात जाऊ। हाँ, ठीक आए। हाँ। अब तोहे करइन चाहिए, अबे पतोह के जिम्मेदारी जिन द, समझू कि नहीं? पतोह के जिम्मेदारी जिन द। अरे देखा, गाँव के पतोह जात हिन धान गेहूं काटे। काहे के ना जाती? केहू खेते का तक मुँह ना देखने, इतना बड़ा बड़ा लड़किया हो गया, बन सके लड़के ना बच्चा। लड़किया ना बच्चा, लड़किया बच्चा ना होई तो धान ना काटे। खाना ना कुछ बनाए हाँ? हाँ, पूड़ी काढ़ी तरे, चला खा। हाँ, चला, दम खाए, मेरे भूख लाग बा। हाँ, चला। जाते मुँह नइहरे, मम्मी हमार तबीयत खराब जा, जा, पूड़ी काढ़ के धरे है, जा खाए ले, घर में बाटे, और हम जाते धान काटे। जा। लेकिन समझा करा बात के। समझे बाटी। बात के समझा करा। समझे बाटी। क्यों बताओ तो जाथिन कहूँ? काहे के ना जाथिन, काहे के ना करतिन? सबके पतोह करत। ए छोटकी, आई तनी हमरे लड़के के देखे जाता ही दुई दिना बिदे। कहाँ जात या हो? नैहरे जाता ही। कहूँ नैहरे जाए जरूरत ना बाटे। धनवा के काटे हियाँ के? अरे तो तू अब रहे बुढ़िया का करी ही? हम जाते नैहरे, हमरे माई के तबीयत खराब बा। जब हम कूदी थे नैहरे जाए बिदे तब यह कूदी जात है। हम कूदी दिन हम पहले से तैयार रहे हैं। लागत है तू कहूँ सुनू ना तबे तैयार हो गयो झोला ओला लइके। तोहार इहे आदत तो छोटका नीक नाई लागत। देखू बूढ़ा। देखत है बूढ़ा का करी, पदई के हता। पदई। जब पदई के हता त इहउ जाए, हमहू जात ही। हाँ, जा। तब तू ही पदई ले काटू। हाँ, जा, काट काट धरे रहब, छाँट छाँट आउ खाऊ। लेकिन दीदी, गलत बात है, चापे में तुहिन तेज बाटू। हाँ। हे छोटकी, भातई हेरत हू, जब हुआ तब कहबू एक डेगची ना भातई ली लेब। त तू को रोटी हेरत हू, तू भाते हेरत हू, तब उतना फूल के हाथी भैया। हम रोटी खाई लेइत है, तोहरी के ना दुनो बेला भातई उसनी। तू रहा, हम जात ही तब आऊ। हमहू ना रहा, हमहू जाब, ना तू रहा। हिस्सा जब लागे तब ना कहबू कि हे छोटकी में नैहरे जाते हमरो हिस्सा तई लई ले हे। अब का बैठा अब तो बिलार चली जाबू। एक काम करे है अम्मा, हाँ। छोटकी दीदी बोलाइ ले, लगवाइ ले, ओथा कइ ले, पिटवाइ ले, कटवाइ ले। का? अरे धनवा कटवाइ ले। कटवाइ ले, छोटकी दीदी कतौ के ऊ है। ऊ है? हाँ, तू तब का फोन कइ देबू, हाँ। आओ लाई ले जो, ई ले जो। तू तो रनवासी है, ऊ अपने सही कहत यहाँ। हाँ। और का? दीदी सही कहत यहाँ। हर समय में आवत ही एक एक बोरा चाउर, एक एक बोरा गेहूं, आ चार चक्का पर लदवाई देबू, ले जा बिटिया। हाँ, ऐसे ही दे दे। ऐसे कैसे दे देबू? ऐसे नहीं ना दे दे। हाँ, कुछ तो देबू। हाँ, खिचड़ी आवता तब तक कहीं गाड़ी से ना पिकअप कइ दे, चार चार बोरा जाए। हाँ, चार चार बोरा जाए। ऐसे ही जाए, ऐसे ही। जाता ही जाब तो बेटा ये मर जाबो अगर ऐसे ही जाए, तोहन कैसे फाटई? चल रे, चल नैहरे, चल। हमार ना फाटे बूढ़ा, तोहरे फाट जा। हाँ, जा, जा, हाँ। जा। जाई ने? हाँ, जा। तब फिर रहुआ कनिया टूटी बे। जा, जा। अरे बुढ़िया चाहबे करत घर में केउ ना रहा, आराम से फैलाए के रही, खूब खाई, नीक नीक बनाई। ऐसे नीक नीक बनाओ, सही कहे। और ऐसे ही कुल कर। ऐसे जब खटई पड़े ना, तब पता चले। ए छोटकी, तई रहते का हम चली जाबे, तहूँ ते बिटिया के दई दे कुल। तई रुक, हम आई तब तई जाए, नहीं तो दीदी के उठा के दई देही कुल। सही? हाँ, और का? हाँ, रहो, रहो। अम्मा हो, ए रही, कहत ही ने रहब। अच्छा, हाँ। लेकिन हम धान काटे ना जाब। हाँ, जिन काटे। हाँ, हम घरे में बनाओ खियाओ, धान काटे ना जाब। कम से कम तोहे बनाए खियाए, तू आपन काटू, तब से हम चार दिन में आई जात ही। तब तू उलट देबू। उलट देब ना, दुनो जने मिल के चला। जब हम जवन रहे काटे लेब, त तू का अउबू उलटई बदे अउबू? पीटे आऊ। पीटे बदे आई। त समय में काटे के बेटियो के बोलाए लेवा करा, का खाली लदइन बिना लाद देबू, लज बिटिया को। ऐसे ही लाद देबै। हाँ। ऐसे ही लाद देबै, ऐसे ही कह, तोहार सबके ऐसे ही फाटे। ए बूढ़ा। हमार से ना फाटे, अगर वो करे भी ना आवे, त खाऊ भी ना आवे। हमार बिटिया ना बजड़ी दे देत, जोन्हरी दे देत बा। हाँ। लहसुन पियाज दे देत बा। हाँ, त हम सब जोन्हरी बजड़ी खाइत का? हाँ, नाही, बजड़ी। आई जोन्हरिया पिसाई ले रे, रच के बुढ़िया धरे बाटई। पिसाई के ले यहीं ठोक, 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 ठोक खइही। काहे ना खइही? हाँ। करत यहाँ खइही ना का? करत है। हाँ। त करत है ऐसे। ऐसे छछंद देखावे। ऐसे ही हमहू अपने बिटिया के दे देवा। बुढ़िया ना होबे करथिन छछंदी। हाँ, त। ना चाहतिन कि पतोहू ना सुखे में रह खाए, कौनो बुढ़िया ना चाहतिन। तब, तब। हाँ, दिन भर देखत नाई हऊ, लागत अहिन बुढ़वान बाजत अहिन, दुई जनी हम हार जाब, हार जाब। अकेले ना हरी। अरे जा तू हरिया। अरे अगले जन्म में चुड़ैल रहिन ना, मंथरा बहिन रहिन। तोहर माई होई, महंथरा। देखू। ए सुपनखा, ठीक से रहू ना, ना ऐसे निकुरवा रेत देबो। अरे जा तू हरिया, तोहर निकुरवा ना रेत। हमसे बाजू जिन। हमसे, हाँ, जिन बाजू। मोटकी पतोह ना, कोसी बात जब हम जात नटई निकुर जाबू। अरे बाजा जी, तू सही बाजा, हम जाता ही नहीं है रे। हाँ, दीदी, जा। जा, जा तू। जा तू, इनसे बूढ़े के अकेले संभाल लेबे। अरे जा तू, हाँ। हमें संभाल। का जा तू हरिया, मारबे एक लात, मुँह भले गिर जा। हाँ, एक लात मारी हूँ। एक लात मारबो तो हम जंतु ना। अब भाई जंतु ना पतोहू बाजू जिन ना, चाहे तू जितना घी दूध खाए होबू ना, हम खाली दाल चावल में तो कट्टे आ कई दे। ए, पौबे तो नहीं है ने, का खाबे घी दूध? खा, खाबे। ऐसे एक मुक्का मारब ना, घर जैसे खोड़ा दा, तू नीचे आ जाए। तब आ दाल सब जो नथुनी फथुनी में ना नीचे गिर पड़ी। हमार नथुनी ना गिर पड़े, लेकिन तोहार खोड़ावा दाँत कुल झड़ जाए। नथुनी फथुनी झुमका फुमका कुल गिर पड़े। आओ, अब तो तोरा मुड़वा चुर के रहा, अब सोचत कि चली जा, नैहरा ना जा। हाँ, जिन जा, जिन जा। जा दीदी, जा तू, हम एक बुढ़िया संभाल ले। हाँ, जा। अच्छा, अब तू आओ, बिटिया भेज दू कोनो चीज हमरे रहते हुए। अरे, चल, देख। अगर बिटिया के कुछ चला गा ना, तो देख लू तोहार का हाल करब, तोहार रहा मुश्किल कई। हाँ, देखब। देखब, ऐसे भेजब, ऐसे भेजब। भेज के दिखावा तू। ऐसे भेज। अब तू भेज के दिखावा। हाँ, तू भेज के दिखा दे, उधर माइक अरे, जा तू हरिया, हाँ। ऐसे भेजब। तहार कलिया ना, ऐसे काट के ना, उड़िया फेंक दे। अंगुरिया हम आऊ फेंक देबै, अंगुरिया हम आऊ फेंक देबै। एक दिन पतोह बाज ले। तोहरे ले कमजोरी नाई बाटी। एक दिन बाज ले, आवा झगड़ा कइले बाज ले, फिर एक दिन। हाँ, अब झगड़ा कइले बाज तो कहीं ना पटक के दई मारी ना, तो मौका खानदान के पैदा ना आई। नैहरवा में तो यही करत रहू। हाँ, सही कहू बूढ़ा, नहीं रोज तू यही करत रहू, तबे तो देखा कितना चपर चपर मुँह चलावत जा। हम तो तू सुना, कौनो देवरनियन जेठनियन से तोहार चलत नहीं। चूल्हा मार फोर भई रहत है हमेशा। चूल्हा मार फोर भई रहत। ए, करत रहत है। करत रहत। तब तो देवरनियन जेठनियन नाई पटत। ये तोहार चाल बाटे। चाल बाटे। तोहार चाल अच्छा बा। चपर का मुँह लइके। चाल लेवई। तोहका तो हम सिखाए के रहा, बूढ़ा देखत रहू बस। ए, जा तू हरिया।